बड़ा बड़ा है? अरे यार, तोसे बड़ा छोट से नहीं मतलब है, काम काम होत है, वही रास्ता मिले पट्ट से। ठीक है। तो हमका कुछ कहा का वहीं? नाहीं यार भैया, तोहका कुछ ना कहे। चला ठीक है, फिर हम जाई पिसवाए आई। हाँ भाई, लेकिन भाई चक्की वाले के बताइ देहा, नाहीं पक्का है चक्की ओके दग जी। हाँ, तो चला मारा पेटा ढनक जाबे। पेटा लगत है, शरीरिया देखत है। शरीरिया का बा, ज्यादा चौड़िया है ना हमरे सामने, बता देते हैं। कैसे कैसे बतलाबा तू? नंबर डिलीट मार। नंबर डिलीट मार। कैसे बतलाब? नंबर डिलीट मार पहले। ना मारब। नंबर डिलीट मार। दोस्त का तो नो, नो, नो। जाने पगलुआ। का बा? हम जवइया है बियाह करे के लड़की देखे। ओहो, लेकिन भाई देखा। काहे का? लड़की देखा, लेकिन हम कुछ न कहब, एक बात हमारे ध्यान में रख्या। हाँ, बतावा। अगर पतीला के जैसे शकल वाली लड़की तोहार बियाह अगर नहकारिस, तो? तो जान लेहा कि तोहरउ शकल कउनो परात से कम ना है। तू यार दोस्त है कि दुश्मन? ये यार दुश्मन ना वही दोस्त है भाई, सलाह देत ही काहे से कि भाई हम बहुत दाएं फंसा ही। चला अच्छा हो, चली मिशन पे। कहो सूरज भाई, का हाल क्या है? ठीक है यार भैया, ये मुड़वा तनी तनी दर्द करता है। अच्छा यार, तोहार शकल एकदम अनपढ़ में मिलत है यार। का कहे के मतलब? मतलब ई बाटे, उ जैसे काला साँड़ बाटे, वैसे तुहूँ बाटे। और जैसे उ भुक्खड़ बाटे, वैसे तू बाटे। जैसे छिनरा उ है, वैसे तू छिनरा। ए, फालतू ना बोले, बता देता ही। दोनों जने के बीच में तू दुनिया दुश्मनी ना कराया है। दुश्मनी ना करावत है यार, सही सही कहत है, झूठ ना कहत। हाँ। हाँ। यार, लेकिन यार, ऐसे तो ना लागत यार, रोज यार, लक्स साबुन लगाई थे हम। उ तो ना लगा, तो ये उनके साथे रात रात तोरो शकल ऐसी हो जाती है। हाँ, रही तो साथे यार, इहो फर्क पड़े यार। और का? यार, बहुत तब तो गड़बड़ कइ दीन है। साथ छोड़े के पड़े का? हाँ, सही कहा था। नहीं यार, लेकिन ई बात हम अनुपम से जाए के बताउब, रुका तो। लेकिन हमका ना बताया। यार, तो यार भाई बहुत गर्मे लागने। हाँ, अब मई आवत गया, गर्मी लगबे करे। हाँ यार, सोचे तो कुछ बड़ा लगवा ली। कितना बड़ा लगवा लेबे? कितना बड़ा ना है। तो? मतलब एसी लगवा ली का तो यार। कहाँ? अपने शरीरिया में फिट करवा ली। शरीरिया में तोहरे कैसे लागे यार? अरे यार, सींक चारों कइती बनवा ले, बढ़िया से ऊपर कइती लगवा ले, पूरा ऊपर से नीचे ताईं ठंडा करे। हाँ, तू सींक लगवा ला, है यो वहाँ। और का बे? तोहरे लगे आवत है भगवती गाड़ू। काहे रोवत है? अच्छा, एक बात सही सही बताया। बोला। का यार, हमार शकल काले साँड़ के जैसे लागत है? नाही। का यार, हम बहुत भुक्खड़ ही? नाही तो। और तो और छोड़ा, का हम यार छिनरा ही? उहो ना ना तू। का यार, काहे के उ भलैया कहत रहन यार कि तू अपने दोस्त की शकल के जैसे यार। इन्हें कहत रहन ना? हाँ यार। तब ठीक है, फिर हम बच गए। ऐसे कैसे वो कह दीस हमका? अरे यार, अब होबे त भाई कहत रहन, हमका बहुत ठेस पहुँची, तबई रोवत आवत ही, जान ले। चला, तुम्हारा पक्का दोस्त है ना? हाँ। कहो। हैं? ई का बा यार, ले बैठा है? गेहूं है यार। अरे यार, गेहूं? हाँ। का करबे इतना गेहूं यार? यार, हमरे माई कहा थी यार, पिसवाए लावा भाई। हाँ। दो दो दिन पे हम कहे अब लेके टहरत रहा भाई, लइ जावे का पिसवावे। अरे यार, इतना अगर कंची तो ओकरे चक्की में डाल देबे ना, तो ओकर चक्की जान ले एकदम से ध्वस्त। ऐस ना करें। का? अपने पिछुआ चक्की लगवा लें, हमेशा पीसत रहा। हाँ, खिला नहीं लेता यार, 12,000 का है। ना भाई, इतना पैसा नहीं है। जैसे एसिया लगवाबे, वैसे चक्कियो फिट करवा ला पिछुआ। चला देखा जाए, टाइम आए पे वो होई जाए। और बताओ, सब कुछ, सबके तबीयत बढ़िया है ना? हाँ, हाँ, एकदम बढ़िया है। असल में यार, एक बार पूछत है भियान ना, हमार तबीयत ये खराब होइ गई रही। का भा रहन? अरे तनी के जनता है, का, का कहत ही? भांग खा ले रानी। भांग नहीं यार, इस तरह न कहो करो, क्यों सुन ले तो फिर। तो? अरे ओका चूरन कहत ही। हाँ। ए, एक काम का ऑफर आया अपने लगे। चला। चुप रहते, उनहु सुनत हाँ। तो चुप्पे से बतावा ना। हम तो कहत ही चला यार, देखे है चना बढ़िया ताड़ के सरकाए दी। बड़को आया? फिर यार का तेज से बोल देत है यार, भगली जानता है वो बहुत तेज तर्राक है। समझिन न पाइए का बोल रहे हैं। अरे यार, तोसे बड़ा छोट से नहीं मतलब है, काम काम होत है, वही रास्ता मिले पट्ट से। ठीक है। तो हमका कुछ कहा का वहीं? नाहीं यार भैया, तोहका कुछ ना कहे। तो कहाँ चलता, चली महूँ? यार, तोहार यार काम हुआँ नाहीं बा यार। चला ठीक है, फिर हम जाई पिसवाए आई। हाँ भाई, लेकिन भाई चक्की वाले के बताइ देहा, नाहीं पक्का है चक्की ओके दग जी। ठीक है। हाँ। कहो अंतन भाई, का हाल है? ठीक है बा, अपन बतावा। अपनो मस्त बा। कैसे घूमे निकला आज? बस ऐसे खेत गाँव, मतलब घूमे निकला रहे हैं। यार अंतन भाई, एक ठे बात रहन यार। का, बतावा? जौने से यार तू बतलात है ना। तो का भवा का? अरे यार, तो उन्हें तोरे सूरजे बता। नहीं। हाँ। वो पगलुआ? हाँ। मानी नहीं सकित। यार, कैसे ना मानबे यार, हमके थूने है यार। कैसे तू सुन लेहा? अरे, फोन में बतलात रहे हम। तू कहाँ रहा तू? उन्हें पिछुआ रहे, पेड़े छुपाए सुनत रहे। नहीं। हाँ यार। यार, हमार जिगरी दोस्त है। आज जिगरी दोस्त हैं तो का यार, उनके मुँह पे लिखा रहे? अरे, लिखा न रहे, लेकिन हम मान ना पाउब यार। अब उनसे जाबे पूछबे, खुदे पता लाग जी। पूछब ना। हाँ। हम जाब, उनका देखब चुप्पे से, एक आध नंबर उम्बर देखब। तो चाहे जौन करे, अब तोहरा आटे। चलो ठीक है। हाँ। भले बताए दे, हाँ। अरे, अब का भाई, हम कहे बता दिए, तोरे साथे जानता है, पीछे खड़े रही थी। हाँ, तू हमारे दोस्त है, उन्हों हैं, मान ले। हम कहे बता दी भाई, दोस्ती में ज्यादा दरार ना हो। लेकिन अगर गलत निकले तो? अब गलत निकले, उनसे जो निपटे ना। तो उसी निपटे, कौन सी निपटे दोस्ती में? अरे चला ठीक है, देख ले जा, बात कर ले उनसे। हाँ, चला ठीक है। ठीक है। चली देखी बताई। हेलो। हाँ, सब एकदम मस्त है। ना, कौनो दिक्कत नहीं ना, पैसा कौड़ी एकदम बराबर रहत हमरे पास। हाँ, चला ठीक है। हाँ, एकदम बढ़िया है सब कुछ, एकदम कोई दिक्कत नहीं है हमें। कैसी बतलाता हो? क्या फिर ना यार? नहीं देखावा, हमका आवाज कुछ सुनी सुनी लागत है। क्या देखबे यार? हमका आवाज सुनी सुनी लागत है, देखावा। अरे यार, का सुनी सुनी लागत है, देख लिया। कब बे? का? जौने से हम बतलाए तो बतलाता है ना? हाँ यार, बतला ना सकी, तू बतला रहा, हम नहीं बतला सकी, बात करता। तो यार, हम तोहार दोस्त है, तू मतलब हमरे इनका नंबर लेके बतला लग गया? हाँ, बतलाब हो, का कह लेबे, बतलाब। का कहीं ना ले, वो मारा बहुत। का मरबे तू? दोस्ती में मतलब गद्दारी करता है। अरे चला मारा पेटा ढनंग जाबे। पेटा लागत है, शरीरिया देखत है। शरीरिया का, वह ज्यादा चौड़िया है ना हमारे सामने, बता देते हैं। कैसे, कैसे बतलाबा तू? नंबर डिलीट मार। नंबर डिलीट मार। कैसे बतलाब? नंबर डिलीट मार पहले। ना मारब। नंबर डिलीट मार। दोस्त का ना तो कम ना, काट ही डालती हूँ। अरे हटवा, ऐसे बूट हमारा। नंबर डिलीट मार। नंबर डिलीट मार पहले। अरे छोड़बे तब डिलीट मारब कैसे? नंबर डिलीट मार पहले। इतना दिन के दोस्ती मारे हो, आठ लगा दिया यार तू। कितना? 100 आठ लाख कि 0 आठ? 15 साल कमाता है दोस्ती यार, ई एक ओथा बिना खत्म कर देबे, लड़की बिना। हाँ भाई यार, देखा तू ही यार मान डोली कैले यार, हम बतलाई दिया यार। यार हम सीनियर है भैया। कहाँ सीनियर है यार तू यार, वो, यार समझौता करो यार। ना है, पहले अब डिलीट मार दे तो का दूसर। चला भाई, हो गया डिलीट तू यार। दोस्ती में झगड़ा ना करे के चाही। अरे झगड़ा तो ना करे के चाही, गरमात तू ही ना है। आ तू ऐसे काम है कि यार, जब हमारा नंबर तू बतलाता है। अरे तो का भाई, कौनो गलती तो नहीं कई दिन। गलती नहीं जान ले, तो बता दी शिवमो ना, तू जान ले धोखा खाई गिरे हम। अरे तो उनका हम कहाँ, जब काहे टेंशन में बात क्या? हाँ, गंजवा भाई। हाँ, लेकिन आज के बाद हमार तो हम मेल जोल ना होए, बता देते। हाँ, जा, तोरी के बहुत दोस्त है लेब हम। दोस्ती में यहाँ गद्दारी करे, ऊपर से हमका टर्राता वहाँ।